ऐसे लंगड़ा, ऐसे लंगड़ा लंगड़ा चला जो ना घर निकाल देबे यार। उठाओ भैया। उठ जावा यार, तू चला। उठा। अरे बाप, चला, चला। कसो, फिर अंडा देहा का? अरे यार, यार, ई का होइ गया यार, ई आज? हाँ, हाँ, हाँ। नाहीं, तू बड़ी है यार ना। कब से तोहका हम कही था, गऊ हू, कि जौन आज तू चली जाऊ रक्षाबंधन का है, अब तू चली गऊ तो नाटक करत यहाँ एकदम, हाँ? अब ना मैं आबू, होई गे? अरे कम से कम चली तो आवा तू, तोरे समझ में नहीं आवत? देखा तो ये खाए बिना हम झुरान एकदम लकड़ी हुई जाते, जैसे जेठऊ नेनुआ झुरान चला जाती खाए बिना, और तोरे हुआ नाटक सूझत है। अरे तोका नहीं समझ में आवत, तो अपने माइन के सेवा करबू कि हमरा हियाँ माइन खिया बीते तो है? हाँ? नहीं, ले ले, तू माई बाप के देखा, अब हम चाहिए, चाहे हम राठा हो जाए, कौनो तोसे मतलब नहीं है। देखा ते जैसे एक पानी बिना जेठऊ नेनुआ झुराई जाए, वैसे झुरान चला जाती आज। कितना दिन राखी खातिर होई गवा, तो कहू जाते ही एक घंटा में लौट गया। और वहाँ पहुँचे के बाद फिर याद नहीं होत कौनो चीज के कि हाँ, हमारे लड़किया बच्चा मनसेधू है कि नहीं। चलिए, अब बताओ हुआ आज 5 दिन, ऐसा का 5 साल रहो तो हमका छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, जा, जा ते, जा। तोरे समझ में नहीं होते, देखत क्या कि हम एकदम ऐसे खाए बिना ही हो, बहलवन के घूमत ही, केहू साथ नहीं देता है। हे भगवान, तोका हम कैसे, ई पर एक आदमी मेहरारू के दिमाग घुटना में होत है, जो घुटना के भले गिरिए तनिक ना, तो 1 इंची, आधा इंची दिमागों में ऐसे खसक के आवत है। हाँ, तू तो ये तो महेंद्र। हाँ भैया। तू हियाँ का करता है? भाई यार, आज बहुत दिमाग खराब है यार। जानता है, मेहरारू भाग गया है हमारे, गई से हमका झूठ चूतिया बने के, कही जाते हम नैहरे राखी बांधे। हाँ। एक हफ्ते, एक घंटा हम लौट के आई था। अब चली गई यार, ते आज भाई हमू दर्शन नहीं लेते, हम जैसे झुरान नेनुआ एकदम एक पानी जेठाऊ नेनुआ रहा है, एक पानी बिना मुरझुरा जाए ऐसे, हम वैसे मुरझुरान चला जाता है। वही आज लड़ाई करते मेहरारू से। मेहरारू लड़ाई करता है? हाँ। मतलब कि रस्सी भरी गए, ऐठम ना छोड़ी। ई का होता यार, रस्सी जल गए, ऐठन नहीं गवा, इस तरह बोला थी। हाँ यार, वह है। वह नाम लिए नहीं, और चला हमका समझाओ, जा तू जहाँ जाता यार, मेरा झगड़ा करे दे हमका। आज एक दिन मेरे को ऑफर दे, जा तू जहाँ जाता, हमका बतला दे, बोला बालाजी, जा तू। बस तू ये कर बे। हाँ, हमका करे दे। हाँ, करे दे। हाँ, मेहरारू गुलाम है, जा। जा तू, तू जा, मेरा लम्बा है। हाँ, तू जा, जा, तू जिन होया बस। देखी तोरो बियाह कराई था ना, तू देखी कैसे करत है। हाँ, हमका तो देख रहा। हाँ, देखी तू तो साया साड़ी सब पछोरबे, घबरा जिन, ना पछोरबे तो दुई डंडा देब। बता, बता यार। हाँ, हाँ, हमार दोस्त है इनो नहीं, दिमाग चाटे यहाँ। अच्छा, वो सही हुए पसंद है का तोका? जा, चली जा। हाँ, तो का जानती है तू? आजे भी दिन भर तोरे पास मौका है। मर्जी कहू, आपन लड़िका लइ जा, हमका फर्क नहीं ना। अलख निरंजन। हमका फर्क नहीं ना, कौनो बात नहीं ना। अलख निरंजन बच्चा। आगे आगे डिब्बा, पीछे पीछे इंजन। का बाबा, काहे परेशान करता हमका तू? तू अपन रास्ता जा, हम बतलाते बे। बच्चा, बहुत दूर से आवत ही। हम बच्चा ना वही, चच्चा ही एकदम पूरा, समझ लिया बाबा। अच्छा चच्चा, बहुत दूर से आवत है, बहुत प्यास लगी है, जल ला देता कतहूँ से ही माँ। जल? हाँ बच्चा। आ यार बाबा, इतना गढ़ई गुड्डा भरा हूँ, इसे भर नहीं लेता जितना भर ले पावा। अरे बच्चा, पिए के है जल। हम तो कहे बाबा कुछ करे आओ, ऐसे जरूरी की सूचना बाटे, ये से नहीं बतौते। अरे बच्चा, बाबा से ऐसे नहीं बात कीन जात। अरे बाबा, कमंडलवा कब के हटाई ले आया यार, ये तो जना झड़ा जना था। बच्चा, क्यों भक्त दान में देहे रहा ने, तो यही बिना का छोड़त नहीं ने, के लेहे रहत है। का बाबा, क्यों डाल दे रहन? बच्चा, हाँ बाबा। राजा जला लाए जा, बहुत प्यास लगी है। समझ नहीं बाबा, ऐसे चला जाबा, ये तलौना डाके, ओकर दी भैंस बांधी, भैंसिया डाका, ओकर दी जो नहीं कि कुकुर रोवत हो, डाका, ओकर दी एक नलका है सरकारी। पहुँचे जा, चला जा, कमंडलवा लेके से मजे मजे चला लाए द्या। आई बाबा, का तू दौड़ता जाबे का? तू ही मजे मजे चला जा। बच्चा, हम थक गए ही। आई बाबा, हमहू फोन दूर से आवत ही। हम जाबो ना बाबा, जानता कि नहीं? सम सीधी एक बात। का करता है बच्चा, मैं समझ गया बैठे बैठे। अंडा देते, तू देबे? आवा बैठा हमरी जगह, देत हो, दे दे तू, दो चार अंडा बैठ। अच्छा बच्चा, तू जात है, चल लावे ना। ना जाब। जा बच्चा, तोका हम श्राप दे दे, तू जहाँ बैठे हुईं अंडा देबे। शराब देबे पी के उलुंडिया जा, 3 महीना खाना ना खावन। अरे। जा बाने, तोरे शराब से हम नहीं रहे। कैसे यार बाबा, का वाई देता है यार तू? जा बच्चा, अब तू जहाँ बैठो हुईं अंडा देबे तू। का हो? अलख निरंजन, हर हर महादेव। हेलो, हेलो। हाँ, एक जने बाबा मिलेन, कहा था तू जहाँ बैठबे वहीं अंडा देबे। अब विद्या जी साथ, विद्या जी कहत है यार, बहुत परेशानी चली, अउतू तनी के। आय मोय दाल मोट हो चली अउतू ऐसे तू। अच्छा, पार्ले बिस्कुट अउतू। का बे, हियन चोरवन खान का करता है? तोरे पापा खूब गुस्सानो हैं, अबहीं जूता से मारी। काहे बरे भैया? चला हाली। हम ना जाब। तोरे पापा गुस्सानो तोका जूता से मारी है, चला हाली। अरे यार राजा। चला। यार पगले उगले हाथ में। कभी अंडा दे या का? अरे माई रे, ई का बा यार? का सो? तू अंडा दे ला क्या? अरे यार, ऐसे तो अंडा हम कबो नहीं दे रहे यार। ये कैसे दुई अंडा निकरा यार? देहे तो वहाँ दो ठे। यार, का बताई यार, अब आई एक जने बाबा और बरबराइन। हाँ। आए नहीं यार, यही कि हमसे कहते हैं पानी दे यार। और यार, हम सोचे यार, बाबा करे यहाँ झाड़े, और बाबा वैसन चला होते हैं, वह कमंडल ले हैं। हम कहे यार, यही तलौना उलौना में हो जाते, भर नहीं लेते हैं। तो यार बाबा यार वहीं पे कहें पिए बरे, हम कहे हम जाब ना। और यार वो शराब दे देन यार, कहें जा तू अंडा देबे यार, और हमरे मुँह से निकल गया कि अंडा देते ठिया। देहे तो वहाँ दो ठीक है। कौने गली मुँह देखाउब यार हम, हाँ? कौने गली में देखाउब यार? हाय मुँह। हमरे गली में आया जिन। अरे भाई, कैसे बताए जी कि अंडा दी थे भाई हम। हाँ, हमरे गली में जिन आया। एका ले चलती सेवे बरे। लेके हाँ? चलो। आय मोर भैया हो। ले लो। बड़ी बेइज्जती की बात हुई है यार। ये छुआ जिन यार, तू बिरंडा हो जाई कहा कही। जानता कि नहीं? बाबू हमें मरिहे तो ना हमका। चला तो आज जुतवा तोरे मुड़वा पोही सब। तो मुड़वा के बार वो एक कोनो बचे भाई हमार। चला तो बताई तो कहूँ। भाई यार, दे बचा ले यार। हाँ। हैं? का बा भैया? कांटा गड़ गया। का का गड़ियन? कांटा। अच्छा, कांटा। ए यार, चल तई वहूँ बैठ के निकाल देते हैं यार। हुआँ? हाँ। ये भैया? नाही, वहूँ माटी लागे। चला। और लेकिन निकाल से तो हमरे बाबू पहले बतउबे कि बतलात नहीं रहन तो। हाँ, ना बताओ। ना बतउबे ना? चला यार, निकारी तोरे जो ना तू आँखिया में तो बिलनी भरात का देखात नहीं, तोका देख के नहीं चल सकते। अरे, आँखिया में तोरे गुरखुल भरा देखात नहीं का? गुरखुल और ये बे नहीं, गोड़वा में भाई गोड़। का? चल जा हमका तू। पागल है का, तोके गोड़वा देखा तबे तो यार। ये तो जाना बेले के लागत आबे, ये हमसे निकरे करे ना। तो? एका निकरे चला का फरुआ से खोदे के पड़ी। ऐसे लंगड़ा, ऐसे लंगड़ा, लंगड़ा चला जो ना घर में निकाल देबे यार। उठाओ भैया। उठ गया हवा यार, तू चला। उठा। अरे बाप। चला। चला। कसो, फिर अंडा देहा का? अरे यार। यार, ई का होई गया यार, ई आज?